हमारे चैनल को सब्सक्राइब करें और वीडियो को सबसे पहले देखने के लिए बेल आइकन को जरूर दबाएं। बोला अवसान माई की जय। हम आपका एक आज घमंडी बहिन और गरीब भाई के अवसान माई के कथा सुनावे जात ही। कथा सुनें और हमरे चैनल का सब्सक्राइब करें और वीडियो को लाइक करें और कमेंट करके बतावें कि आपका ये कहानी कैसे लगी। बोला अवसान माई की जय। एक बहिन रही, बहुत अमीर रही और बहुत उनके घमंड रहा, बहुत घमंडी रही वे। और गरीब भाई रहेन, भाई बहुत गरीब रहा। अब उनके मेहरारू बहुत संस्कारी रही, बहुत ही पूजा पाठ करत रही, बहुत ही धर्म करम सब करत रही। का भा कि इनका कहीं अपने आदमी का कि चला जाते हैं बहिन दीदी के यहाँ। तो कहीं कि जौन है, का करे दीदी के यहाँ जाई? कहीं, अरे चला जा, शादी पड़ी है उनके हियाँ, बुलाए हैं, चला जा। तो कहीं कि चला ठीक है। अब भाई भयऊ जौन है, अपन एक ठी झोरा लइके अब बहिनी के हियाँ चला गएन। बहिनी के हियाँ गएन, भाई उनके दुआरे बहुत मनई जुटा रहेन। जब दुआरे पे पहुँचे तो उनके देवरान देखिस खिड़की से, कहिस कि दीदी, दीदी, आपके भाई आवा हैं। तो कहीं, हमार भाई कैसे कपड़ा पहिने हैं? कहीं, ऐसे मैला मैला कपड़ा पहिने हैं, फटा फटा, और एक ठी थैला लेहे हैं फटा मैल मैल। तो कहीं कि अच्छा, हमार दुआरे तो हमरे जेठउत बैठा है, हम कैसे जाई? तू जा जौन बा, उनका बोलाए लावा अंदर। अच्छा, वह गई, उनका बोलाए के लेके आई अंदर। अंदर लेके आई और ले आए के उनका देखे, कहीं कि तोहरे कपड़ा लत्ता नहीं रहा, तू हमार बेइज्जती करवावे आवा है हियाँ। सब इतना मनई जुटा बटुरा है, तू हमार बेइज्जती करवावे और हमार नाक कटवावे आवा है हियाँ। और तुका के बोलाइस है, तुका के नेवता दिहिस है? काहे बरे तू आया है? तो कहें कि अब उनका लई गई, लई जाए के एक ठोरे कमरा में बंद कई दिही, बंद कई दिही, कहीं जब तक हम ना खोलब, एही में रहा और निकरे ना। अब भाई भयऊ तो बहुत परेशान भएन, कहेन कि बतावा, हमारी बहिन यही, इनके पैसा के इतना घमंड होइ गया है, आई हमका एही में बंद कई दिहे हैं 2 घंटा से, ना खोलत यहाँ, ना पानी, ना पत्ता, कुछ नहीं। और बतावा, इतना बड़ा इनके उ होइ गया बा। तो अब ऐसे अब सोचत हैं, अब कमरा में बंद है, ऐसे सोचत हैं। थोड़ी देर बाद का भा कि उन्हीं के भइने के मेहरारू गए, दरवाजा खोल दिहिस। 2-3 घंटा होइ गया रहा भाई, ओमा रहा तो पियास भूख से व्याकुल भा रहेन एकदम। दरवाजा खोल दिहिस, अब वे भाई अपन का कहें, दरवाजा जो खुला देखेन तो अपन निकर के चल देहेन, निकर के चल देहेन। ना बहिनी के बताएं, ना कुछ कहें। भाई वो बहिन उनका बंद कइके चली गई, जब पूछती ना आछत नहीं ना कुछ, तो अपन वो अपन ना बताए उताए नहीं, अपन चला गएन। जात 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 एक ठी जंगल पड़ा, जंगल पड़ा, वही जंगल में, जैसे जंगल में घुसे वैसे वहीं चक्करियाए के गिर गएन। चक्कर आए गए भाई, 2 दिन से बिना कुछ खाए पिए रहेन, ऐसे भूखान पियासा। जैसे चक्कर आवा, जैसे गिरे चलेन, ऐसे एक बुढ़िया माई आई, अवसान माई आई बुढ़िया के भेष में, और हाथे में अपने उनके मूड़ी रोक लिही, गिरे नहीं दिही, नहीं चोट वोट लग जाते, गिरे नहीं दिही, मूड़ी रोक लिही, कहीं कि रोकी, और हाथे में रोक लिही और लइके लेट बैठ गई गोदी में। कहीं कि ले पानी पिया ठंडा बेटा। अच्छा, पानी पियाई, पानी पियाए के बाद पूछे लगी कि कहाँ से आवत है बेटवा, के है तू? तो अपन सारी कहानी बतावे लागेन। कहें कि अरे, हमार एक ठी बहिन रही, ऐसे ऐसे बहुत पैसे वाली हैं, बहुत अमीर हैं, और उनके हियाँ परोजन परा रहा, तो सोचे कि जाओ, लावा चला जाई, 2-4 दिन का खर्चा चल जाए, अपन कुछ न कुछ दइ दिहीं हमरे मेहरारू लड़िका के बरे। तो न कुछ दिही, न कुछ न बात पूछी, लइ जाके एक ठी कमरा में हमका बंद कइ दिही, कहीं तू हमार बेइज्जती करवावे आवा, तू हमार नाक कटवावे आवा हा, लइ जाके कमरा में बंद कइ दिही, कहीं जब तक हम न खोलब तब तक यही में बैठा रहा। वो तो संजोग से उनके भइने के मेहरारू गए, दरवाजा जैसे खोलिस वैसे हम निकर के भाग लीन हुआँ से। का करी, हमरे भूख पियास के मारे परेशान रहिन, गर्मी के महीना, और हम परेशान हो गए, हम भाग लीन। तो हियाँ आइन भाग के जंगल में, तो कहीं कि अच्छा, तो कहीं कि हाँ, हम जब जाबे घरे तो हम काव कहबे अपने लड़िका मेहरारू से कि हमार बहिन कुछु नहीं दे। तो कहीं तू चिंता न करा, यहीं जंगल के बगल में हमार बहुत बड़ा खेत है और खेत में कांकर और तरबूज, ककड़ी और तरबूज फरा है, उहे तू ककड़ी और तरबूज तोड़ ल्या और तोड़ के अपने ओमा झोला में भर ल्या और लइके चला जा। तो कहीं अच्छा ठीक है। अब भाई वो का कहेन, वही जंगल के लगे खेत रहा, वही खेते में से एक ठी तरबूज तोड़ लेहन और कांकर तोड़ लेहन। कांकर और तरबूज तोड़ के लइके गएन घरे। घरे पहुँचन भाई, उनके लड़िके देखेन खूब खुश गएन, पापा बुआ के यहाँ से आए गए, पापा बुआ के यहाँ से आए गए। अब उनके मेहरारू एक गिलास में पानी लइके निकरी बाहर, उन्हों खूब खुश भई, कहीं दीदी के यहाँ से तो आए गए, लागत है दीदी कुछ थैला भर के देहे हैं सामान। तब भाई अब लड़िके खूब खुशी होत हैं, वहू खुशी होती हैं। अब फिर ओकर जो थैला खोली तो थैला में तरबूज रहा। तो बोलाई कहीं कि यहियाँ आवा, ई का आई लइके आवा है। तब वो सोचत हैं कि यस न हुए कहें कि का दीदी दिही ही तरबूज उरबूज कहाँ से लइके आया। अब उनका का पता कि हम दीदी देहे हैं कि के देहे है। तब ओका भाई जो तरबूज काटत हैं तो तरबूज एक ठी तो सोने का पूरा होइगा और दूसरा जो काटी तो ओमन जौन अंदर अंदर बीज रहा, सब हीरा मोती सब बनि गए। अब भाई, अब हीरा मोती बनि गए, बहुत खुश भए, अपन मन मन में सोचत हैं कि चला दीदी के हियाँ गए, दीदी हमार इतना दइ दिही, और दीदी की वजह से हम सब आज जौन हमार सबके चमत्कार होइ गया, हमहू सब जौन है अमीर बन गए, हमहू सब, हमरे सबके पैसा होइ गया, धन दौलत होइ गया, घर दुआर होइ गया, खेती बारी होइ गया। अब उनका का पता कि ये सब अवसान माई के चमत्कार है, वो तो सब अपने नंदिये के जानते हैं कि हमार नंदी देहे बाटे। अच्छा भाई, अब यहू खूब बढ़िया अपन रजवाड़ा होइ गया इनके, घर दुआर, खेती बारी, कपड़ा लत्ता, खाना पीना सब होइ गया, राजा के महल होइ गया एकदम। यहू बड़वार मनई होइ गए, अच्छा अच्छा कपड़ा पहिरे लागे, सब कुछ होइ गया। तो एक दिन ऐसे बैठी रही भौजइयो, कहीं कहीं ये सब हमरे नंद के कृपा से भा है इतना, नंद हमार देहे हैं, तो ऐस न करा कि एक दिन तू दीदी के यहाँ चला जा और दीदी के यहाँ चला जा और खूब सारा गिफ्ट उफ्ट लइके और चला जा और जाइके दीदी के लियाए लावा। तो कहें कि नाही दीदी के यहाँ ना जाबे, कहें नाही चला जा, बहुत दिन होइ गया। और दीदी के लियाए ला, उन्हों के तो नैहर आटे, उन्हों के बेचारों के मन कहत है नैहर आवे के, अपन आवे घूम देख जाए। तो कहें ठीक है भाई, खूब बढ़िया कपड़ा पैंट शर्ट पहिरेन, और पहिर के और गिफ्ट उफ्ट लेहेन, झोरा में भरेन खूब, और लइके बहिनी के हियाँ गएन। बहिनी के हियाँ गएन, दुआरे पे पहुँचे तो फिर उनके देवरनियो खिड़की से देखी, तो कहीं दीदी, दीदी, आपके भैया आवा हैं। तो कहीं भैया आवा हैं? कहीं हाँ। तो कहीं जा बुलाए लावा दुआरे से, तो हमरे सब बैठा हैं। अच्छा, अब आज हम ही जात ही बुलावे। नहीं, पूछी कि कैसे कपड़ा पहिरे हैं, कहीं कपड़ा तो बहुत अच्छा पहिरे हैं, खूब सुंदर कपड़ा पहिर के आवा है और खूब थैला भर के सामान लइके आवा है। तो कहीं अच्छा, अब हम जात ही बुलावे भैया का अपने। गई भाई, गई दुआरे से बुलाए के अंदर लइके आई। तो कहत हैं, भैया, ई कैसे, कहाँ ई कपड़ा पाया है, इतना सारा गिफ्ट कहाँ पाया है, कैसे पाया है? कहीं सब पूछू बाद में, चला तोहार भौजी बुलाए हैं, चला तुहूँ घूम आवा नैहरे। तो कहीं कि हाँ, हमरो तो मन कहत रहा नैहरे जाए के, बहुत दिन होइ गया भाभी से मिले, और चला हमहूँ घूम आई। कहीं चला भाई, भैया जौन है लइके आए बहिनियों का। अब बहिनियों हियाँ आई तो उनका आँख चकाचौंध होइ गए, कहीं ई कैसे होइ गई, चमत्कार कैसे भा, इतना बड़ा मनई बन गए ने सब, इतना पैसा रुपया, इनके कपड़ा लत्ता, घर दुआर, खेती बारी, गहना गेठी, मार भौजइयो लसी कपड़ा लत्ता पहिर के रानी के पोशाक में निकरी भाई। अब उन्हों देख के अचंभा होइ गई। तो कहीं का भा दीदी, का देखत हऊ? कहीं कुछु नहीं, ये देखत ही कैसे इतना कपड़ा लत्ता पहिरे है, सोना चांदी पहिरे है, तो हमहू से अमीर होइ गऊ, कैसे का भवा? तो कहीं तो पूछे लागे, लेकिन जौन है उनके भाभी कुछ नहीं कहीं, अरे दीदी चला पानी पत्ता पिया, और तब फिर बाद में बतावा जाए। तो अब वो तो जानती हैं कि नंदियो देहे हैं, लेकिन नंदियो तो जानती हैं कि कैसे होइगा चमत्कार, का होइगा। तो भाई अब का भा, कुछ दिन रही भाई भौजाई के साथे, अपन खूब हँसी खेली भाई, रही खाई पी। तो नंदियो कहीं, कहीं भाई अब हमका घरे जाए के है अपने। तो कहीं कि अच्छा ठीक है। तो कपड़ा लत्ता ले आए बर बिदाई करे के बरे, बर बिदाई करे बरे कपड़ा लत्ता ले आए, सोना चाँदी सब देहेन। ओकरे बाद कहें कि ऐसे न जा बहिनी, एक ठी तोका जूती बनवाए देई, पैर के लिए तोका नई जूती। तो भाई गए मोची किहाँ, कहें कि भाई हमरे बहिनी के बरे एक ठी नई जूती बनाए दिया। तो कहें हाँ बन तो जाए जूती, लेकिन टाइम लागे। कहें केतना टाइम लागे? कहें अरे 2 दिन लागे। तो भाई आए घरे तो कहत हैं बहिनियों से कि दीदी, दीदी, मोची से कहे ही उ जूती बनावे का, 2 दिन लागे, 2 दिन और रुक जा। कहें कौनो बात नहीं भैया, जैसे इतना दिन वैसे 2 दिन और हम रुक जाबे। अब 2 दिन और रुकि गई भाई। फिर 2 दिन बाद गए भैया, उ अपन जूती लइके आए बहिनियों के बरे। जब बहिनियों जूती पहिरी, आ पहिर के चले लागी तो जूती से आवाज आवे लाग कि गरीबी में केहू नहीं होत है, गरीबी में सब धोखा देत है। बहिनियो आपन धोखा दे दिहिस, बहिनियो नहीं पूछिस, न पानी पत्ता कुछु नहीं, बहिनियो हमका धोखा दे दिहिस। त बहिनियो कहत हैं भैया से कि भैया, ई का भाई आवाज आवत है जूती से, कैसे आवाज आवत है? त भैया कहें कि हाँ सुनी तो देखी तो, चला तो देखी। त भाई बहिनियो चलें तो यह आवाज आवे जूती से कि गरीब भाई के अमीर बहिन धोखा दे दिहिस, न पानी पूछिस, न पत्ता पूछिस, बोलाए के कमरा में बंद कइ दिहिस। जौन जौन भैया के साथे करे रही, जैसे जैसे उहे जूती से आवाज आवे। त बहिनी उ तो जानि गई कि भाई हम जैसे जैसे भाई के साथे करे वैसे जूती से आवाज आवत है, लेकिन भैया उ उतना ध्यान न दिए। तो भौजयऊ सुनी भाई, तो भौजयऊ कहे लागी अपने आदमी से कहीं कि सुना हो, देखा दीदी के जूती से कैसे आवाज आवत है। तो कहें कि अरे आवत होए, कौनो बात नहीं, जाए दे, कौनो बात नहीं। वो तो टाल देहेन अपन, लेकिन अब इनके तो ना कसकत बा, कहते हैं कैसे आवाज आवत है। और ननदियो समझ गई कि हम जैसे जैसे भाई के साथे करे वैसे वैसे हमन से आवाज आवत है। तो अब भाई वो का कहीं, जूती उती पहिर के अपने बहिनी, जूती उती पहिरी, अब फिर जौन है बिदाई करे के बरे कपड़ा लत्ता निकारे, कहें अब चला भाई दीदी के बिदाई करा। अब भाई दीदी तो समझत ही हैं कि हम भाई के साथे अपने गलत काम कीन, पानी नहीं पूछिन, और बोलिन दुनिया भर का बात, ले जाए कमरा में बंद कइ दीन, और उहे जूती हमका सुनावत है, ई कहत है। अब भाई बहिनियों को बिदा कइ देहेन, बहिनियों चली आई अपने घरे। तो मेहररुआ उनसे पूछत हैं कि आखिर में काहे ई जूती ऐसे बोलत रही? और तो एमा कौनो राज है का छिपावत है, बतावा का बात है? तो भैया कहें कौनो बात नहीं ना, जौन है बाद में बताउब। कहें नाही, यही लागे हमका बतावा, यही लागे हमका बतावा कौन बात है, कौन राज है, जूती ऐसे ऐसे कहत रही कि बुरे दिन पे केहू केहू के नहीं होत है, अमीर बहिन और गरीब भाई के नहीं भय, पानी नहीं पूछिस, पत्ता नहीं पूछिस, बताओ ऐसे का बात है? तो बतावे लगे, कहें कुछु नहीं, आखिर ई सब बहिनिन के प्रताप से हमका भा बाटे, उन्हीं के पुण्य प्रताप से हमका मिला है, उन्हीं के आशीर्वाद से मिला है। तो कहें नाही, तो कौनो एमा राज है बतावे का। तो सारी कहानी बतावे लागे कि तू हमका भेजे रहू, तो हमरे बहिने उ हमका कहे लागे, के तुका नेवता दिहिस, के बोलाइस, काहे बरे तू हियाँ आया है, फटा कपड़ा पहिर के काहे बरे आया है? अब बहिनी उ हमका लइ जाए के दीदी हमार, हमका कमरा में बंद कइ दिहीं। 2-3 घंटा हम वही कमरा में बंद रहिने, हमका पानी पत्ता कुछु नहीं पूछी। तो उनके भैने के मेहरारू आइस, दरवाजा खोलिस, तो हम मौका पाए के अपन निकल आइन। जब निकल आइन तो आइन तो जंगल में, जंगल में जब पहुँचिन तो हम वहीं चकराए के गिर गइन। तो अवसान माई बुढ़िया के रूप में आई, हमका लोक लिहीं, बैठाए लिहीं, कोरा में ले लिहीं। अब पानी पियाई, हमका पानी पियाई के हमसे पूछे लागी, तो हम सारी कहानी उनका बताए कि ऐसे ऐसे बात है। दीदी के यहाँ गए रहे न, दीदी हमार बहुत बहुत अमीर हैं, बहुत पैसे वाली हैं, लेकिन हमार दीदी घमंडी हैं, हमरे साथे दुर्व्यवहार किहीं, हमरे साथे अपमान किहीं हमार। और का कहत हैं कि हमका कमरा में बंद कइ दिहीं, हमका पानी पत्ता नहीं पूछी हमका, तो हम वहीं से रोवत के ऐसे चला आवत हैं। तो उहे अवसान माई फिर बुढ़िया के रूप में जौन आई रही, उहे कहीं कि कहीं जा वही खेते में फरा है तरबूज और ककड़ी, उहे तोड़ लिया और थैला में भर लिया और ले जाके अपने मेहरारू लड़का के दे दिया। तब हम उहे लेके आए हैं। हमार बहिन ना हमरे साथे ए तरह करे होत तो कैसे आज हमका अवसान माई मिलती और कैसे हम इतना बड़ा मनई बने तो कैसे हमका जौन है सब मिलत ई सब। तो कहीं कि अच्छा, तो कहीं हमरे बहिन के प्रताप से, तो पुण्य प्रताप से बाबा हमरे बहिनी के कुछु ना कहू, हमरे दीदी के कुछु ना कहू, उन्हीं के पुण्य प्रताप से आज भा बाटे। आज वो अवसान माई हमका रास्ता में मिली, वही तो सब दिहीं, तबे तो उनके पुण्य प्रताप से आज इतना बड़ा हम भाई, इतना पैसा वाला भाई, हमरे बहिनी के कुछु कहू ना। तो कहीं अच्छा चला ठीक है, सारी कहानी सुन के तब मन में तो उनके दुख भवा, लेकिन कहीं चला कोनो बात नहीं, उन्हों समझ गई कि हाँ जौन है दीदी कि यहाँ गा रहेन दीदी, ऐसे ऐसे इनका अपमान ना किहे होती तो काहे का उतने, काहे का अवसान माई मिलती इनका रास्ता में, काहे का तरबूज देती, तो कैसे कैसे होता ई सब, उन्हें के पुण्य प्रताप से भवा। तो जौन बा कहीं कोनो बात नहीं भाई। और फिर बहिनिया फिर थोड़े दिन बाद आई तो भौजाई से गलती के क्षमा मांगे लागी। कहीं भौजी हमका गलती के क्षमा कइ द्या भैया, हमार गा रहेन तो हम ऐसे ऐसे घमंड वाली बोली बोलेन है, हमरे शर्म लाग है, हम कहीं हमार बेइज्जती करावे आवा है, ये है वो है, बोल के हम अपने भैया के बंद कइ दीन, हमका ई कुल नहीं करे के रहा। भौजी हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमका गलती के क्षमा करा। तो गलती के क्षमा करी तो अपन सब जनी मिलजुल के रह रहे, कहीं कौनो बात नहीं। तो कौनो गलती नहीं भया, तू ना करतू एह तरह भाई के साथे अपने, तो काहे का आज एह तरह होते हैं, काहे का अवसान माई मिलती, तो काहे का तरबूज उरबूज देती, सोना चांदी होते, और यही से बड़ मनई हमहू सब होइ गएन। तो जौन है, कभी भी केहू के छोटा नहीं समझे के चाहिए। कहानी से यही सीख मिलत है कि कभी भी केहू के छोटा नहीं समझे के चाही, चाहे बहिन हो, चाहे भाई हो, चाहे रिश्तेदार हो, केहू के घमंड नहीं करे के चाही, केहू के छोटा नहीं समझे के चाही, चाहे जितना पैसा हो जाए, रुपया हो जाए, और किसी को घमंड नहीं करे के चाही केहू के। अवसान माई की कृपा से सब जौन है उनके संपन्न होइ गया, वो बहिन होइ गए, भाई होइ गए, सब आराम से रहा लगे। बोला अवसान माई की जय। अगर आपको ऐसे ही गाने, भजन, कीर्तन सुनना है तो मेरे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद।